हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, हम पर कृपा बनाओ भोलेनाथ, हमरे मनसवा का जल्दी भेज दियो, जल्दी पठाए दियो बम्बई से घर का। बहुत याद आवत भोलेनाथ बाबा, हमार यतनी मनोकामना पूरी कर दियो बाबा। अरे सब पूरी करिहैं भोलेनाथ बाबा, सब पूरी करिहैं छोटका, काहे घबरातू है? बहुत जल्दी अइहैं कल्लू के पापा, बहुत जल्दी। हाँ बड़कई जिज्जी, कहे तो रहे, कहे तो रहे सावन मा आ जाबे, मगर पूरा सावन बीते वाला है बड़कई जिज्जी, अबहिनो तक का नहीं तिरानी। का जनी हमरे तो कब्बो कब्बो बहुत शंका हुए लागत है बड़कई जिज्जी। कहूँ यस तो नहीं कौनो बात कि हुआँ दूसरिन कौनो कलुआ क अम्मा बैठी हुए। अरे भक्तू छोटका तुमहूँ, जौन तुम तो अतारी जो बतलाए लगतू कबो कबो। अरे अपने मनसवा प अतना नहीं विश्वास है, दुइ दुइ तीन तीन ठे लरिका होई गे तुम्हारे, हैं? इतना ना विश्वास करतू है, बम्बई में रहत इतने दिन से, ऐसी कौनो कब्बो बात होतै त अपने गाँव के निरा मनई उनके साथे काम धंधा करत ही, आखिर बतौती ना कब्बो। अउ का छोटका, बड़कई जिज्जी बहुत ठीक कहती। हमहू देखा पिंकिया का बाप बम्बई में रहत हमरो, मगर हम कब्बो इह बीत की बातें नहीं करित, कब्बो शक नहीं करित है। अगर मनई देसा परदेसा रहत है, बहिनी बिटिया होरी, बच्ची होरी, पतोह, त विश्वास भेजा जात है। अब विश्वास न रही त तनी देसा परदेसा मनई को भेज दई। अब विश्वास बनावे का परत है बहिनी। अगर ऐसी कौनो बात होतै त मनई काहे के रोज फोन करे, पैसा पाती भेजवावे? मनई का दूसर मेहरारू होई जाई त मनई का खर्चे पानी न जुहाई, आ मनई खर्चे पानी न भेजी। चलो ठीक है, जैसे सब लोग कहत वही तरह हुए। हम तो भोले बाबा से ही मनाइत कि अब की सावन में भेज दिया भोले बाबा, भेज दिया हमरे मनई के हमरे लगे। अच्छा ठीक है छोटका, भेज दिहैं भोले बाबा, पूजा पाठ करो, काहे का परेशान होतू है? हमारी भोले बाबा सुन लियो, सुन लियो भोले बाबा भोलेनाथ। हमार बेटवा हमार कहा सुना नहीं सुनते। ई साइत जब से बहुरिया आइ गा, जब से महतारी कौनो कदर नहीं न, कौनो बात नहीं सुनते, का जनी का खवाए पियाए दिहिस भोलेनाथ बाबा। हमारी सुन लियो। अरे भक्तू जगदेवन की अम्मा, तुमहू जौन कहतू, तुम्हार बेटवा तो बिल्कुल भोला भाला है। बचपने से तुम जौन ऑर्डर करो, जौन कहे, जौन तुम्हार कहा सुने, अब कैसे मने नहीं सुनत है? का बताई बनवारी के अम्मा, जब से वह जगदेवन के दुलहिन आई है, जब से का जनी का कौन करिश्मा कर दिहिस, हमार बेटवा हमरे कहे सुने में नहीं ना। हाँ, ई तो बहिनी घर घर का लीला है, घर घर का। अरे सुनावा जाओ बच्ची होरी, काहे बैठी हो? भोलेनाथ बाबा के कथा शुरू करो। शुरू करो बड़कई जिज्जी, शुरू करो कथा। अच्छा चलो ठीक, हम शुरू करी, सब जने हुकारी भरत जायो। एक घर मा एक बेटवा आ उनकी महतारी दुइ जने साथे रहत रहे। हाँ, हाँ, पतोहिया, हाँ। तो रहत रहे तो भाई साग सब्जी का काम करत रहे, खेती किसानी का, बहुत गरीब रहे परिवार से। आ उनके पास कौनो जौन है कि ऐसा बिजनेस व्यापार नहीं रहा, दूसरे खेती पाती काट बिन के खात पियत रहे, अपन सब्जी साग अपन बोए लेत रहे, अधिया गलाई बेचत वाचत रहे, अपन जौन है, बेटा थोड़ा बड़ा होइगा तो सहयोग करे लागा अपनी महतारी का, महतारी सब्जी साग का दुकान लगौती रही। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ। त एक दिन इतना होते करते, होते करते आपन जौन है, बेटवा जौन है कि बड़ा होइगा, सयान मनिया 18-20 साल का, शादी बियाह लायक का होइगा वा। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी। त भाई अब उनकी महतारी सोचिन कि बेटवा अब शादी बियाह लायक का होइगा, शादी बाद करा जाए भाई, लड़की वड़की देखिनी, अपन गरीब गुरबा त रहबे भाई, अपन जैसे तैसे कर्जा पानी लइके निपाटिन, अपन बियाह शादी करिन। अब घर मा पतवाह आ गए भाई। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ। त भाई बहुरिया आवे, पतवाह आवे लागे त अपन तीनों जने हंसी खुशी से अपन जस रहे, अपन जीवन व्यतीत करे लागे। बहुरिया बहुत संस्कारी, पूजा पाठ वाली रही। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ। त भाई सुबेरे सुबेरे बहुरिया उठे, अपन भोर होते अपन जौन है, जब तक महतारी या बेटवा ना उठे, वही के पहिले 4 बजे से उठ जाए। आ अपन जौन है झाड़ू पोछा बहारू करे, चौका बासन करे, नहाए धोवे, फिर मंदिर बनाए रही, पूजा पाठ करे, फिर खाना रोटी दाना बनावे, दोनों टेम नहाए के बनावे। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, तब का भवा? तो होते करते, होते करके इतना 4-6 महीना बीत गए, तो आइ गवा सावन। अच्छा बड़कई जिज्जी, तब का भवा? तब जब भाई सावन आइ गवा, तो सब अपन बिटिया मेहरिया गाँव के अपन मंदिर जाती हैं, पूजा पाठ करती हैं। तो भाई उहू का मन होत रहा कि हमहू जाई पूजा पाठ करी। शंकर भोलेनाथ के भक्त रही, मानत जानत रही शंकर भोलेनाथ का, बचपने से पूजा पाठ करत रही। तो भगवान भोलेनाथ भोलेनाथ के पुजारी रही। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हाँ, फिर का भवा? त एक दिन इतना सबेरे सबेरे सावन मइहाँ सोमवार का दिन आवा, त सबेरे सबेरे उठी, बरते रही है, त उठी नहाइस धोइस, इतना चौका बासन करिस, सबेरे सबेरे नहाइस धोइस, आ बरते रही अपन जौन है, त अपन जौन है सोमवार रहा है, त अपनी सास से कहिस, "अम्मा हो, हम जौन है कि मंदिर जाबे, जल चढ़ावे, गाँव के बाहर मंदिर बना रहा।" अच्छा, फिर का भा पतोहिया? त भाई कहिस कि अम्मा मंदिर जाबे, त अम्मा का कहिन सासू अम्मा कि देखो मंदिर न जाओ, मंदिर जाए से टाइम बहुत बर्बाद होई, आ 2-3 घंटा लाग जाई, गाँव के बाहर दूरी मंदिर है, आ 2-3 घंटा लाग जाई, का करिहो घर मा पूजा पाठ कर लियो, शंकर भोलेनाथ के शिवलिंग इतना घर मा रही है, त अपन जल चढ़ाओ, पूजा पाठ कर लियो। आ घर मा काम बहुत है, सासू अम्मा कहिन घर मा काम बहुत है, अब का करिहो जाए के टाइम बर्बाद होई, हियाँ पूजा पाठ कर लियो। तब बड़कई जिज्जी, तब फिर का भवा? तब भाई अब मन तो दुखी होई गवा पतोहिया का, काहे कि वही का अब मंदिर, बड़े मंदिर मतलब जाए का रहा है शिवलिंग पूजा करे, आ फिर मन दुखी होई गवा तो अपन घरहिन मा पूजा पाठ कर लीस, जल वल अपन अर्पण कर दी, चढ़ाई दीस अपन। अब सास के आगे एक्कौ न चले बहुरिया के। तो भाई का रहा कि गाँव के बाहर कुआं में पानी भरे जाए के परत रहा, तो भाई रोज रोज पानी भरे जात रही। तो एक दिन हाँ इतना जात रही पूरे सोमवार भर मा, तो वैसे से गाँव के कुछ मेहरिया बिटिया अपन जल लिहे चली अउती रही, फूल माला लिहे। अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी, तब का भवा फिर? तो अपन ई पूछिन कि कहाँ जातू आप लोग भाई? तो बताइन कि हम जाई रहे ना बड़कई मंदिर आ जल चढ़ावे, आ सावन का सोमवार चल रहा है, सावन चल रहे हैं तो हम पंचे रोज जल चढ़ावे जाई थे, रोज पूजा पाठ करी थे। अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी। तो फिर ई बहुरिया का अत्ती बात सुन के बड़ा मन दुखी भवा। तो सब जनी कहिन काहे दुखी हो तो का बात होई गए? अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी, फिर? फिर ई बहुरिया पूरी कहानी बताइन अपने घर के कि ऐसी ऐसी बात है, हमहू जल चढ़ावा चाहित है शंकर भोलेनाथ पर, बड़कई मंदिर जावा चाहित है, खूब पूजा अर्चना करित है, खूब पुजारी हन, भोलेनाथ बाबा की भक्त हन, मुदा हमारी सास जाए नहीं देती हैं, अब उनके आगे हम नहीं चल पाई। अच्छा, अच्छा पतोहिया, फिर का भवा? फिर का भवा अम्मा, तो जौन गाँव की बिटिया मेहरिया जौन जल चढ़ावे जाती रही, उई कहिन, "अरे बच्ची तुम परेशान न हो, रोज यही कुआं में पानी भरे अउतू ऐसी, रोज यही टाइम पर हमका मिला करो, और हमरे साथे भगवान बड़े मंदिर चला करो, और मंदिर पइहाँ अपन जल चढ़ाओ, पूजा पाठ करो, हल्दी से लौटी आओ, और तुम्हारी सास जाने न पइहाँ।" अच्छा, अच्छा, फिर का भा बड़कई जिज्जी? तो फिर बच्ची हुआ का रहा, अपन अत्ता बचन सुनिन तो उनका मन तनी गदगद होइगा कि चलो गाँव के मेहरिया बिटिया अपन जौन है साथ दे रही, तो हमहू बड़े मंदिर में पूजा करी पउबे, सास से न बतउबे। अपन जाए लागी इतना, तो कहिन मुला हमरे पास कौनो सामान सामग्री, पूजा का थाली नहीं है, कुछ फूल माला नहीं है, अब घर से हम लाई नहीं सकी थे, लउबे तो सास जान जइहें, अब कसक पूजा पाठ करी। तो इतना जब कहिन तो फिर गाँव की मेहरिया बिटिया कहिन कि अरे एके काहे टेंशन लेतू, हमरे पंचन के थालिन से पूजा आरती सब कर ली, हम पंच दे दियाबे थोड़ी थोड़ी सामग्री। अच्छा, अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? फिर का, इतना पूजा पाठ पूरे सावन भर करिन, जब लास्ट सावन का आवा सोमवार तो कहिन कि अब अस बात न बनी, बहुरियो कहिन, रोज रोज हम दूसरे के थाली से पूजा पाठ करीत है, दूसरे के सामान लईत है, दूसरे के सामान चढ़ाई भोलेनाथ पर, हमार का आज तक का दान कीना भोलेनाथ बाबा पर चढ़ाएन, कुछो नहीं चढ़ाएन। तो उनके मन में आवा कि हम तक कुछ लई के नहीं आई थे। तब का करिन कि सोने के कंगन अपने हाथे के उतार के एक ठई कड़ा पहिने रही, अपने मइके से उनका मिला रहे, त उहे कड़ा उतार के वही शंकर भोलेनाथ के शिवलिंग पर चढ़ाए दिहिन। आ चढ़ाए दिहिन, फिर चुप्पे चाप चली आई घर का। अब घर का जब चली आई, त एहर ओहर अपन काम करे लागी, सास से नजर न मिलावे कि कहूँ से न हुए हाथ वाथ पर अपन जौन है नजर पड़े त सास टोकी दिए कंगनवा का होइगा। अच्छा, अच्छा, फिर पतोहिया का भवा आगे? अरे फिर का भवा अम्मा, जौन हुए के रहा ओहे होइगा। फिर का भवा, सास के नजर पड़िन के कब तक आखिर मनई हाथ छुपाई। त सास के नजर पड़ी हाथे पर, त सास पूछिस, "कंगन का होइगे सोने के तुमा जौन एक ठे कड़ा डारे रही?" तो कहिन कि कहूँ गिरगा होई, अब गोबर पाथे गए न है, और का पता हुए गिरगा हुए। अच्छा, फिर? फिर सास कहिन कि अगर चलो जहाँ जहाँ गई हुए, कंडा पाथे गई, गोबर पाथे गई, पानी लावे गई, जहाँ जहाँ गई, चलो हम ढूंढी चले, साथे तुमहू चलो। तो भाई गई सासो पतोह दोनों ढूंढवावे लागी। तो पूरी रत्ता भर में ढूंढत गई तो नहीं मिला। तो हुए जहाँ कंडा वंडा उपला उपला पाथे रही, हुए गई। तो हुए गई तो फिर वे कहिन कि जौन है सास कहिन कि इही सारे कंडा टूर टूर देखो, का पता कंगन इही मइहाँ गिरि गा हुए, कहूँ निखरि के दबि गा हुए, न जान परा हुए तुमका। तो भाई जब टूर के देखिन सास पतोह है तो दुइ कंडा टूरिन, एक एक सास पतोह है तो दुनों मा सोने कंगन निखरे। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा बड़कई जिज्जी? फिर का, पतोहियउ चौंकि गई कि ई एस का होइगा, कंगन हियाँ कसा का, मन मा सोचिन, कंगन तो चढ़ाएन शिवलिंग मइहाँ, हुआँ मंदिरवा पइहाँ, मने मन सोचे लागी। आ सासो सोचिस, सासो कहिस कि दुई कंगन, मान लियो एक कंगन हेरान त एक्कै मिले के चाही ना कंडवन मइहाँ, उपलन मइहाँ, त दुई कंगन कहाँ से मिलि गे? फिर जब ई बात देखिन दुई मिले त सब कंडा फोरे लागी, सब जौने उपला सास कहिन सब फोरि के देखो, सब फोरिन तो जतने कंडा फोरेन, जतने उपला फोरेन, सबन मा सोने कंगन, सबन मा सोने कंगन निखरे। अच्छा अच्छा पतोहिया, फिर का भवा? फिर का, फिर सास जौन है पतोह से पूछिन कि आखिर माजरा का है, अस तो कंगन तो तुम्हार एक्कै हेरान, तो इतने सारे कंगन कहाँ से आ गए? जब ई कुल चमत्कार बहुरियो देखिन तो कहिन अब बिना बताए काम न चली। सास से पूरी कहानी बताइन कि हम ऐसी ऐसी बात है, ऐसी ऐसी पूरा जौन है, मंदिर वंदिर जाइत रहन, हुआँ सोने कंगन चढ़ान, तुमसे चुरा चुराए गए ना, पूरी कहानी बताइन। तो कहिन कि उहै चमत्कार है शंकर भोले भगवान हमरे ऊपर कर दिहिन, पूरा जौन है घर सोने कंगन से भर दिहिन, सोना सोने सोना होई गा उनके घर मा। अच्छा अच्छा बड़कई जिज्जी, फिर का भवा? फिर का, जब इतना सब कुल देखिन तो सासु रानी जौन है, बहुत खुश भई और कहिन कि प्रण लिहिन कि अब से हर सावन का सोमवार और पूरे सावन भरि जल चढ़उबे बड़े मंदिर मइहाँ, गाँव के बाहर वाले मंदिर मा अपनी बहुरिया से चढ़उबे, हमहू पूजा पाठ करबे। जब अगले साल सावन आवा तो दोनों जनी नहाए धोए के सुबेरे सुबेरे पहुँच जाए बड़े मंदिर, गाँव के बाहर वाले में पूजा पाठ करें, सब कुछ करें, गरीबन का दान करें, सब कुछ करें। और भोलेनाथ बाबा के कृपा से भाई लड़का वड़का होई गया, बहुरिया के पूरा घर बरी गा, अच्छे से रहे लागी। तो भोलेनाथ बाबा का जो कहू अच्छे मन से चाही, दिल से चाही, तो भोलेनाथ बाबा जरूर ओके ऊपर कृपा करत है, जरूर। तो यही तना हमरे जतने प्यारे प्यारे भैया दर्शक और बहिनी दर्शक जतने देख रहे हुए, सबके ऊपर यही तना भोलेनाथ बाबा कृपा करें, जौनी तना उ बहुरिया के ऊपर, सास के ऊपर करी। अगर दिल से मनिहो जनिहो, तो भोलेनाथ बाबा आप लोगन के ऊपर जरूर कृपा करिहैं और सारी मनोकामनाएं पूरी करिहैं, सारे दुख कष्ट हरि लिहैं। तो यही बात पर सब लोग, आप लोग भी बोलो, बोल दे हमरे शंकर भगवान भोलेनाथ की जय हो।